तितैया के जेतना अइहीं मेहमान, सब कहीं, "ओहो, कितनी सुंदर मेहरारू।" पिक्चरवा में देखी, सब मुँहौ लाल करे रहत है, गलवौ लाल करे रहत है, आज हमहू लाल करब। जौने सब देख के हमका एकदम पागल होइ जाए। बॉडी पे कइल बा अइसन कढ़ाई, कपड़ा के भीतर छेद का दिखाई, कहवा से कीनेलू लादता की ए रानी, मजा में जिएलू। ए! ओ my God! बर्तन माजत है, का करत है रे? सैया। हला, डोलची ले और जल्दी जा, कुल मेकअप वेकअप कइ तैयार हो जा। मौसी आवत है ना आज। मेकअप वेकअप हम नहीं आते रे अब। अरे मौसी आवत है, उनका लड़किया आवत है, ताई तू ढंग से रहे, का कुल चुआए ले बर्तन माजत है। तो हम तो रोज ही है तरी से ना। ले, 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 उठ, उठ जल्दी से, और तनिको लेट जिन के। ई देख, तोर करतब है, तोरे है। तैया हमें मेकअप तरह ना आवन। अरे उठ तू, तू। अले लो तेली माँ की। अरे, ई क्या बोलत हो? हमें ना आवते मेकअप तलई। ते आवता। मौसी आवता। मौती? हाँ। उ त बोलिए माई गई है। ऐसे ना कहे कि अब हम आई जही फट से, जो जल्दी से तैयार हो। लो ता मौती, तवन वाली मौती, तवन आइते आइते तलतिन। हाँ, साड़ी यही पहने रहू, खाली मेकअप का फट से आवा, खड़ी हो। ओते। औ, औ ना ढंग से रहू, बेइज्जती जिन करावा। ओते। अच्छे सज के आवा। ओते। आवा, उठा। I know. उठे, अंग्रेजी बतायात है। जा, घरे में जा। उठा। जा, घरे में जा, जा। का मम्मी? तो का कहे रहे कमर लचकत तब तो दौड़ी चलत है। अरे तू चुप रहा बेटवा, तू तो ऐसे माइक लागत है, हाँ, गिराई देबा। सोचत रहू पूड़ी मिले वहीं, तब लचकत कमर तब चलत हऊ। चुप रहा ना, दिया गाड़ा, तनी नीक के पतोहू आई बाटे, आखिरकार देखा न जा। हम गा होती, तू बुढ़ाए दे रहा घरे। तू का देखबा हुआ जाए पतोहू के? हमार बहिन का कहे कि हमार बहिन अउबे ना, अभी हमार पतोहू देखई। तोहार बियाह तोहरे के आए। हम त ताल दैनी हो, छूनल वाल बहिनी हो, अपना लजाऊ के प्याल में छावल गईनी हो। ए कुछी लहे लदवा ले थती पियवा दुलाले, आए हाय ले थती पियवा दुलाले। आज इतना मेकअप तैलेब, इतना मेकअप तैलेब ना, तितैया के जेतना अइहीं मेहमान, सब कहीं, "ओहो, कितनी सुंदर मेहरारू।" पिक्चरवा में देखी, सब मुँहौ लाल करे रहत है, गलवौ लाल करे रहत है, आज हमहू लाल करब। जौने सब देख के हमका एकदम पागल होइ जाए। वाओ, अब हमसे निक केहू लगबै न करे। अब ऐसे चला घूंघट, अइहीं केहू ऐसे करब। अले 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना। अरे ये तो लगौबै नाई की है। कैसे लगाई जात है? अच्छा, पिक्चरवा में देखे रहे, ऐसे लगावत ही सब। हाँ, आवत हई। चली अब जल्दी से, नहीं सैया कहीं कहाँ रहि गयू। कहत रहन खूब निक के सज लिहू तब आऊ। तोहार बियाह होए तो तोहरे बियाह में के आए ना दिगाड़ू। हाँ, हाँ, चला। हाँ, हाँ, चला। देखा निहुर जिन जाऊ। अरे, आइ गए जो ना अपने बहिनी के घरे। चला, बाड़ी चला। कहाँ रह गए? अरे मौसी हमार आ गई। आओ, आओ मौसी, आओ, आओ। हे मलकिन, मलकिनिया, अरे जल्दी सइबे के भाई सजत है, ये देख मौसी आई गई। का हो बेटवा? अरे बैठे भाई, पा लागी। बैठे भैया, बैठे। खुश रहा, खुश रहा। का हाल बा बेटवा? अरे मौसी का बताई, का हाल बाटे, जवन बाटे कुल देखते ही है। गरीबी माटा गील बाटे और कुल ठीक कहिया बा। तोहरे गाँव के रोड बने बेटवा, आवत त गिर गइन, तहार मौसी त बहराई के लंगड़ाई लागिन। हे मौसी, ऊ कगजवा में नौवा आई बाटे, देखा कब बनवत है। आए आग लागे जाए, कहाँ गई हमार बहिनी? आवत, आवत। अवई रे, तई पानी ओनी ले आ मौसी के। पानी ले लो, पानी। ए, ए, अरे, ई क्या करत है? अरे! अरे के हवई पागल? क्या? पागल है का, ठंडी में भेवत है? कहाँ का मेहरारू लिया यहाँ अंड संड? अले मौसी आई गई, मौसी। मौसी गोड़वा। अरे के आटा ई? मौसी। अरे, अरे, अरे। ए, पागल है का रे? हट सारे, मौसी गोड़ ना धरा दे। हमार मम्मी पहिले लचका थी ना, उ लचकाई दे। गोड़वा तोड़ देबे का, मौसी पहिले से लंगड़ा थीन। के है ई पगलेट? मेहरारू हो हमार। मेहरारू? जेके पूछत रहू, ला पानी पिए। मौसी। अरे बाल्टी में रे। अरे दुलहिन। तनी गिलास उलास लई आउ तू। दिमाग ना का? दिमाग भी ना है, तार मौसी है। कौन चंडाली लिया या बेटवा? ए मौसी जी। अरे बाप रे। जी मार। पागल है का रे? हे मौसी, जाए दे रे, ओकर थोड़ के दिमागवा ना करे का है। बैठ, यहाँ बैठ। बड़ा समझाए रहे, कहो, जब तोहे समझाए रहे कि मौसी आवा इज्जत से रहू। तू ताला मौसी के पानी दे, पानी दे दे, मौसी पे। अरे, अरे गिलासे से दे हो तू। ओ, मलछिन नाई तो पता नाई पगलेट सगलेट कहाँ से उठाए लिया है बेटवा। मौसी, करियवा नाग के है। उ नाग ना हो, हमार बेटवा आटा। ए मौसी। अब ज्यादा बोलत है, नहीं समझावा। अरे रुक जा बा राजू, हमारा दिमाग खाने हो जाता है। तो लेके जाओ नहीं घरे में। ए मौसी। का बोला? टाइम मौसी हल्ला जिन कर, अगलिए बगलिए वाले मजा ले रे। मौसी, दाना दाई। हे मौसी, चाहे जवन हो, गुनसौर बा नाई बा, मुँहे से बहुत सुंदर है। चल हम सुन लेते कितना नहीं गावत हिन। सुंदर वाला एक चाटा। दाना दाई। हाँ, दावा। बइया में थाची के तैया, मालेला दत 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 दत। हे, पागल है का? बैठ। अरे बहिनी, निमिये डरिया गावे चाहे त। चली आऊ, कौनो बढ़िया गाना गावा, एकदम आवाज सुरीली बनाई के, ई त भैंसी के आवाज में गावत गया। दाना। हाँ, कुछ बढ़िया गावा। तिलेंदिन दाना दाई। हाँ, तिलेंदिन दावा। हे मौसी, जाए देते, ओकरे अंड बंड गावे आवत है कुल। अरे बेटवा, तू कहाँ से का अगल पागल उठा लिया बे, तेकर मुँह तक। ये रे। पल पल में हमरे मम्मी के ठोका तू। अरे खाओ कहीं हम जियरा ले ले काम। हे, ढंग से रह तू ना। आय माई ले, ई ननदिया दाला इतली माई ददाला जाए। चुप चपहिया पागल है का? हे मौसी, चाहे जवन हो तोके बताई ने, बोले चाहे जैसन, हम तो मुँहा देख के कर बिया कैले रे, इतनी निक बा। जा, चाटा। अरे यार। तो मेकअप तले आई। अब आई लूता तो आल मुँह देख लेता, जोन खबी तो मुँह है तो आना। मौती तोलो मेकअप तल दे। नहीं माँ, मेकअप दिन तला महारानी। सुन, अगर मौसी आई है तो पहले पूछे होते कैसे आऊ है, हाल चाल ले होते। मौती। रुक, सुन पहले, ओकरे बाद लोटा गिलास में पानी लिया हो तू, तनी गुड़ मिठाई लिया हो तू। ओते, ओते, वेत, वेत। आओ, आओ, ए भैया, अरे सुना, मोरी हमार माई। बात सुना। हम तो हियाँ जब आई भक्क से हमरे बहिनिया के याद आई जात है, ई तो जानते ही ना हमार बहिन है दुनिया में नाई ना। तू कहाँ से कली आया आगल पागल? गुड़ उड़ लेके आवत है। अरे मोरे माई हो। अरे बेटवा। का रे? पगलान है? भाई। पगलाई झाड़ी तोहर हम। मौती था। अरे ऊपरिया खियइबे रे, आगिया बारिया थ जौने से। नाई बाटे। मिठाई हो। ई कौन मिठाई हो? मिठाई तो एक अपने बाप के खियाई दे। मौती ले। अरे ये यार। अपने मन से दुख खियावत तनी से मिठाइया। ला। अरे सैया। सैया खा, बहुत नगद लिया आई है। रुका, पहले इनकर मुँह देख ले। अगुआ मुँह देखाई। हाँ, मौती, लूट। हाँ, बैठा। मौती, मेता तला, मेतला दाए हैं। हाँ, दे। हे बेटवा, देखबा तू भौजी हाँ, मुँह देखी तनी, बहुत सुंदर है। तू आवत रहू ना, तो हम कहे तनी नगद से मेकअप वेकअप कर ले। ए बिटिया, भाई से ऊपर ना बैठा जात, नीचे बैठा दुलहिन। एहर बैठा, मम्मी गोड़वारी। हाँ, हाँ। अरे। अरे तो मरबी का? अरे पड़िया, तुम लोटे का जाए भैंसिया, हटा यार। मम्मी। ए भगवान, अच्छा भक हमार बहिन नाई नहीं दिन देखई बरे, ना तो पहिले ही मर जात। का पगलान है? आई रुका, रच के बेटवा के मुँह देख ले, तो कैसन बा। जब कहे मौसी आवे त ढंग से रहे, त काहे पगलान है? इतना मेता तले तैया तोले ना ता। लेकिन तनी इज्जत से बटबे ना के है। अरे रुका दुलहिनिया, तई देख ले मुँह। आ मौती, आ, आ। आई तनी बेटवा 100-50 नाही लियाया। हम ना लियाया कल। ए, पायल। अरे बाप रे। तोहे बनवाई दे। जवन पगहा बनाए के बान है। जवन, जवन ना बाटे। अरे देखई देबो। पहिले मार मौती मौती करती है, चपका ले मौती के। ओते। पगली एठ नाही तो। ओते। का जानी कैसे एकर मुँह होए कि नाही अच्छा होए, घोड़ा के तरह ना होए। मैं सरवा पगलान रहे, जौन से बियाह करे। ध्यान दिहा। देख तू काहेन तुहिन पगलान हऊ। बड़ी निक के बा, लल्ला। है ना? हाँ। अरे, सुनी ताई रे। मौती। का रे, ई क्या मेकअप के है? मुँह तो अरे हे बेटवा, ये अगलेट पगलेट कहाँ से उठाए के लिए आया तू? का रे? अरे उल्टी सड़िया ओढ़तिया हम आई तू। अरे भाई भूत आटे। अरे छोड़ द हमार महारानी, छोड़ द हमार। मुँह भट्ठा कइले है तई। ए तरियो ना, तू देता बहुत तीदवा। बाप रे। तो बहुत नगद बा यार, तोहरे लायक बहुत। ए, अरे, मौती दे। अरे, अरे, अरे। अरे। टंगरिया लाई गई भाई। अपने मेहरारू पकड़ा यार, बस में करा। अरे राम रे, एक तो पहिले रस्ता में गिर गिर लंगड़ात रही, तो लागत हे मौसी। टोढ़ी टोढ़ा सब तोड़ दे। हम का चाहत है जानते? हम तो सोचत होई न होई दिने निकल जो। मौती। रतिया होत होत बड़ी निर्गत कई दे। ए चोक चाक दे ओकरे हाथे में। अरे बाप रे। अरे खिलौना। अरे खिलौना ग तेल ले। जान ले ले तो हमार। कौनो भरोसा नहीं मौसी, पता चला अखियन ना खिलाई दे। अरे का करती यहाँ? हे, मौती। हे, अरे हे, भाई। हे देख, मौसी मिठाई ले आई, जो, जो, जो घरे में खो, जो घरे में खो। ला, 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 दुल्हन। जो लाइक, जो, जो लाइक घरे में। घरे में खाई छे, जिन खाई लिया। ए बेटवा, एक बात बताओ तू, एका कहाँ से तू बीह के लिए आया? कौन भड़ुआ तुम्हें फंसाई दिया? ये हमार नाम धई दे, ओके कसम से बोटी बोटी तहार मौसी काटी नहीं। मौसी का बताई, तै उहे गिरी रहे, हाँ। छटक बरिसिया में, हाँ। उहे तै आइ नाहीं पाए। हाँ। तो उही में के एक दरे बराते गए रहे, तो बियहवा बैठा रहा, बियहवा ओकर होत रहा। हाँ। कुल चीज सही रहा, लेकिन हमें बैठाइ देहन। अरे उही में निकल गई। रे। अरे। अरे मौसी, मुड़ो। अरे बा। का रे? अरे, का रे मार नहीं बे, का रे मौसी के? बेटवा निकाला। निकल। अबे बेटवा हटे। मौती। ओ मौती। मम्मी चला अब्बे के अब्बे घरे चला। हम न रहा बेटवा। हम से जात है अब्बे के अब्बे। पूरे गांव भर हल्ला कइ देब। ताए दा। अरे नाही। अरे महारानी तोहार गोड़ धरत ही। हम नाही खाए का तोरे हाथे कुछ। निकलता है, निकल। ए मम्मी, चला। हाँ बेटवा, चला। हमसे जाते ही घरे पूरे गांव भर हल्ला कइ देब। बकचोद मेहरारू लिया हैं। बकचोद देता था। कोई बकचोद नहीं, महा बकचोद है, पगलेट है। ए मौसी, ओके कुछ जिन बोल। अरे। अरे, ए। अरे दुल्हन, तोहरे हम गोड़े परत ही, फिर जो है तोहरे मुड़वा पकड़ो, फोड़ी ना। ले मार। अरे उ पागल है मौसी, तै नाहीं जानत है। तो कंट्रोल कर, बैठ के का करत है? तनी वो नाच, हमार नाच दे दबा। बैठ रे। मौती, हम नाती कर। अरे। हाँ, नाती। एहर, एहर, मारब। एहर नाचा। नाती। आओ, नचनिया रहू का नइहरे में? नहीं। नचनिया रहू ना, पैसा मिलत रहन 100-100 के नोट। ना तो नियत नहीं है। हाँ, तो का रे? का ना? तोरे बुद्धि बा कि नहीं रे? कुकुर ऐसे अब हने मुड़िए मसक मारब ना, फिट हो जाबे। हमें मुँह तो लिया हुआ करा ऐसे। हमें का पता रहन बेटवा का अगलेट पगलेट हमार बेटवा मेहरारू लिया है। लचकत लचकत आई केहू। ए तैया, मौती पूते हमार दांतो न देते। मौसी तोहार कुछ नहीं आग लागे जा तोहार डांसवा। ए मौती। का रे, एक झउआ के कहे लिपस्टिक चुम्मा दे। चुम्मा दे ही मौसी। लाज नाहीं लागत है। ए लो चुम्मा देते हैं ना माई। आ नाहीं देता है ए चुम्मा। मौसी हमार दूसर बियाह कराई दे। चुम्मा दा, चुम्मा। लाज नाहीं लागत है, ही तोहर देवर बैठा बा, तोहर मौसी बैठी बा। ए न दे चुम्मा तू। 12 बेर लात बा। एका ले चल खूंटम बान्हा, एका खूंटम बान्ह के ले चल। बान्हा। ले चल मौसी। ना, ना तो ना देबू तो। ले चल मौसी। पहले दे दे हमें। हम नातम। अच्छा, ती ता नाच दा, एक बार नाच दे। हाँ, नाच। ओ, एक मिनट, एक मिनट, उधर। हाँ, आ, उधर, आ, ना ता। ए, एक चुम्मा। भुजौनू चोपई रे, हाँ। मौती ताती। हाँ, ना ता। तातू दीते ददला बैल। आई दिली बादल बदल। अरे, अरे। ओ my God. धीरे धीरे। एक तो मेरे कनो सहूर ना, दूसरे अगले पकड़े, तीसरे हाथी लाई का यार, बेटा हमें बजाई दिन। हाँ, तू धुन धुन मिला जानता, अगल पागल यार। का जरूरत बकरे मोहे लागई के? हमसे दूर रह। ए, ए, तैयो। रुक। अरे, ए बेटा, का रे? रुक जा, कर हम व्यवस्था करते हैं, रुक जा। मैं अपने भैया से बात कर ली। तुम्हार सैया ना हो, तुम्हार देवर है। तू कब ये बुद्धि ना। बूझे बुद्धि बोलत यहाँ। ये बुद्धि पागल है। हे बेटा। बुद्धि। हे बेटा, आज के गाँव छोड़ दे। एक हाथ पकड़ा। बान। ए, बताओ, चला सरप्राइज देते, सरप्राइज। सरप्राइज? हाँ। बड़ी अनुवादी करत मौसी। सरप्राइज। बुद्धि मछली फ्राई खाए दी। हाँ, हाँ, मछली फ्राई सब खाब। आवा। हाँ, चल, जो, जो। हाँ। मौसी, हाँ। मतली पलाई त आए दी। मतली पलाई तो चल, चला। हट, हाँ, उठ। चला, चला। जो रे। इनकर मन से। अरे बहिनी, गड़वा छिनकाए ना बुका। अले मौसी मुदे ना, एक दिन के लिए मुदे तुत्ता बनना है ना। हाँ, नहीं तुत्ता है। खाली तै शांति से रह। सरप्राइज चाहे ना हमार रानी, सरप्राइज। ये क्या होता है? इतना बड़ा गिफ्ट, गिफ्ट। कहाँ पे लत्था? आओ, दे रही ना सरप्राइज, चला। खड़ी हो, खड़ी हो। मौसी के साथे चला। खड़ी हो जो, जो खड़ी होई के, जो, जो। सीधा। सीधा जो। जो चली कहाँ से पकड़ लिया है हो? का बताई, हमार जिंदगी सिराई गई बाटे। हम तो चाहत हई ने दूसर मेहरारू लियाई, ऐसे उबियाई गए। रुक जो, मौसी आवत हई। अरे आवत है। चले ता मौसी ते दवनी आए लादा। ए मौसी, हट, पागल ओदल है क्या? अरे, एक मिनट पतोहू, गिफ्ट चाही, गिफ्ट ना, गिफ्ट। मौसी, एक मिनट, मौसी, हाँ। एक मिनट तो। नहीं। अभी तो तू तलपलाई देती हूँ। हाँ? नहीं, तलपलाई? छोड़ जिन मौसी, बांधे रहो के। तैयो, I love you. ए मम्मी, चला घरे। अरे, सुन। रुक जा बेटवा, रची के रुक जा। जब तोके कहे रहे, ढंग से रहे, मौसी आवत, काहे इतना नवादी करता है? लेकिन मौसी तो पागल है। पागल ताई है। ये तुत्ती है। मौसी ना। ए मौसी, जाए, ए रे, लग जाए। पगलाई छोड़ावत बेटवा। अरे। मौसी को मार दूंगी अभी मैं। ए बेटवा, कहा थे पुरनिया लोगे कही गा है ना, तो पगलाई देखावत बढ़नी से मारा, ओकर पगलाई छूट जात है। अरे मौसी, घाव लग जाए। अरे ना, छोड़ा ले, छोड़ा अरे ले। भाई भगे। अरे भाई। अरे, मम्मी, मम्मी। अरे, का करता है? अरे। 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 ए भैंसिया। खड़ी हो रे। सांस फूलाता। अरे राम। मैं तो मत हे मौसी, अगर तै आपन खैर करे चाहत है, तो तै लिया के हमार जियरन निकल के रहा। अरे, हमार तो खुला ही करे जो मुँह में आ गया। Oh my God. बस, ये पकड़ के बांध। ए मौसी। ए पतोहू। ए मौसी। हमार बात रच के सुना। ए मौसी, सुन रे। तै दिने निकल जो। ए पतोहू, मुँह ना ढक ले, मेरे डर लागत है। हाँ, तू बेटा मुँह ना ढकावे का। ए पतोहू, ढक ला। हे मौसी। हाँ, लेके जा। मौसी ना संभाली। तै जो मौसी। एक मिनट, एक। अब हम मारब एक थपरा, कब के चिल्लाता ही, तो ना सुनाता। जा कुछ खाना लिया, खाई ली, भूख लाग बा। ढंग से ना रहवाता। तऊ बिद दंता दूधत में, अरे बेटवा, बचावा। अमला हबना, मॉडल दूध ते तनिया में तना ता तू मॉडल जुग के भैंस हऊ, दुलहिन कनिया ना। दाई अपना मलदा ते तमाई ल दाई ता है। तू मौसी चली दिने दिन हम एके देख लेब। अरे बेटवा, हमार बहिनी नाई ना, अब तोहे के संभारे? अबे पहिले हम जानत रहे नीक पतोह हुआ है, अब तो देख ले आगल पागल यार। हट पतोहिया, उ तोर देवर वही देखा, हमरे, ए दुलहिन, देवर हैं तोहार देवर। मनसेधू या है। बेबी, ये इतना पागल ना रही मौसी, आज ज्यादा ही कुछ पगलाई गई बा। मेरे तुम में का टाइम हो गया, तुम दो। हाँ, चलो। चल। बाय। तू, तू। चला, घरे चला। ए बेटवा, कैसे चली, हमरे कुछ समझ में नाई आवता। तोहर मौसी मर गई बाटिन, जनते यहाँ तू, और जो ना बेटवा, हमरे ई हाल है, कैसे हम छोड़ देई? जवन मेहरारू है, चढ़ के हमार जीरा निकल जाता बा। तोहार तो जीरा का चला जाता है। अरे बेटवा, का कही चार दाईं ठोके हैं। तो का के तू हमसे मस्ती जाता, चढ़ा जाता उनके ऊपर, जानता हो, अगलेट पगलेट गया। ए, अरे, अरे। ठा लो। अरे, मोरे माई। लो, हट। ठा लो। भैया, बेटवा, हे मौसी, अगर तई आपन खैर चाहत है ना, जोरे निकल। अरे, हे, अरे, हमरे मेहरारू कैसे जिन करा मौसी? मैं नहीं खाती, मैं तो पिज्जा खाती हूँ। अरे, पिज्जा ना है, काबू हुआ, चार चूल्हे का खाती हूँ। हे मौसी, एक काम कर। अरे बेटवा बचावा। एक काम कर, आज तई चल आराम कर, काल के ले चल के ओझाई कराई दे एकर। हाँ, एकर पगलाई चला झरवा। हमें बेटवा, हम तो कहत ही ना चलते अखी जो ना है, हमरे पड़ोस से बड़ी सुंदर लड़की आई बा, रूम लेके रहा तो बियाह करवा दे तू। अरे आवा। हाँ। अंदर क्या पहनी है? अरे। ओ, मुझे लगा क्या पहनी है? ये मौसी, एकर ना झगरुआ से ओझाई करवाई दे। काले नाग, पंखा चला इधर। हाँ, चला कर ओझाई करवा दी। चला दुल्हन तनी तोहे घुमाई लियाई। पिज्जा खाबू ना, पिज्जा? हाँ। चाउमीन? एक मिनट, हाँ। मैं पिज्जा दिखाऊं? हाँ। एक मिनट। अरे, का त एका खड़ाई देत है? पिज्जा रखे बा का? कुछ ना रखे बा, यहाँ कौन गउँवा में पिज्जा मिले? तो का दिए जात बा? आथर पाथर जौने पाए कुल उठाई लिया है। बेटवा, कौन भड़ुआ तुम्हें फंसाए देस, ओकर सत्यानाश होई। ओकर मुँहा देखा। हमार इतना नीक सुंदर बेटवा जो ना एकर अगलेट पगलेट के साथे फंसाए देहन, का बताई? जब बियाह में बैठी रही, बड़ी स्लिम और नगद रही हो। तोहर हम बियाह करवाए होई त अपने मर्जी से ना नीक सुंदर एकदम पतील मेहरारू देवाए, त ऊपर से इतना अरे, तो बराते में दुल्हा फरार रहा, हम ही मुर्गा बनाई देन, का करी? देख नाहीं पाया, हाँ? ना जाने हम ऐसन होए। ना जाने हम। मोती, पीदा तो नहीं मिला, बलदल मिला, ताऊ। तू खा, तू खा, हमरे मम्मी के चाप ना। ताऊ। नहीं, ना ताऊ, हट। मैं ताऊ। अपने इनका खियावा। हाँ, खा, सैया के। ऊपर ये खाबे का रे? तालू। हाँ, था। ए मौसी, तै जो घरे हट। चल, चल रे। बेटवा झरवाई फुकवाई दे हम। कहाँ तू जाबू? चला घरे। आए बेटवा, आज के काहे जा अपन देखा, फुकवाई दे, ठीक हो जाए। अच्छा, तू झराऊ। आज आराम कइले। पता चला झराई। काल सवेरे चला जाए, झराई देवा जाए। तोहरे ऊपर आई जाए कुल। जो पाहिब सो। नाही, तू अपन झरावा। मोती। अरे राम रे। मौसी के मेकअप होई गया। मेली मोती, मेली प्याली मोती। हट रे पगली। पगली, मैं इतना प्यार तलती हूँ, फिर भी पगली, पगली तलती है। ए बेटवा, बुढ़ाई दाई कुल हमरे ऊपर शोभा ना आई दे। थुन, थुन बुद्धि। का करी बताओ? बुद्धि? दो तू में इतना दाई, इतने दाई, बोलती इतने ता, इतने ता है। होए कोनो 2-4 रुपया के। 2 तो रुपये तो पौन दे इतन ले जाया। तो? ये पोता दो मैंने। नहीं बुआ, मैं मौसी। अच्छी। आग लग जाए तोहार चुम्मी चुम्मा। आओ, आओ, देखो मेली मौसी आई है। बेटवा का ए मौसी, जो, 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 तै मुँह धो, जो। चला बेटवा, चलिए, चल रे, तै घर में चल। हाँ, चला बेटवा। अरे, ई का हो रे? अरे! या पगली आ जाए। तो सही पगला के तोर छोटू चल मन कर। घास, घास दे आई। एक मिनट रुक जाओ। एकर भैंसियन न्याय दुइये काम है, खा और सोवा। अब तो ही नहीं बोले दा मेले आदे, इधर आ। हम चुम्मा मिले। अरे नाही दुलहिन। ए दुलहिन। अरे हे, अरे हे, अरे हे, अरे, अरे, उतार रे, उतार रे। ए, अरे मोरी माई, मौसी उठ रे। अरे मौसी उठ, मौसी उठ। जौन बच्ची कुछ ये कुल करिया परिया तोड़ी दे। बोले दी, बोले दी मैं तो। चल तै, चल, चल। घर में चल। बोले दी, भाग। चल। अरे आग लाग जा।